या मोरी मैया, ई कौन दुई बिटहिनी हुआँ घुसकत ही वरिया चली आवत ही, घरे केउ नाई है। अरे दादा रे, इन्हन दोनों तो हमा गजब निहारत ही। ए, ई तो उहै हुआ रे, हाँ, जौन हमरे सखी के भाई के सथवा इतना बैगवा लेके आवत रही। ए हाँ, तब ये हुआ हमरे लोग के सखी के भौजैया बड़की। हे बड़की भौजी। का हो बिटहिनी लोग, केकरे घरे रहत हो? ऊ देख रे, जैसे गोड़ाइतिन वाला बिटहिनी कहत ही। अरे कहाँ बढ़ती चली आवती हो, ना पूछब ना पछोरब, घरे केउ नाई है। तोहरे लोग आपन नाव बताओ पहिले। पिंकी रिंकी। नीक करेन सही से बता। हाँ। तो हे पिंका रिंका, अभी घरे केउ नाई है? ओ देख रे, पिंका रिंका कहत ही। मारा दादा गजबई ही, हमरे लोग के सखियों के देख के पढ़े लिखे ही, तब और का। तो उनका क्या हुआ? कही था कि जब घर मा गार्जियन नाई है, जब गार्जियन रहे तब आउक चाहिए, अब कहो गार्जियन है नाई, और जब गार्जियन रहे तब केहू घरे आउक चाहिए, जेकरे घरे दुल्हन बहुरिया आए रहे, जानी? जाओ चली जाओ, जब घर मा केहू रही तब आयो। हमार दोनों नंद नहर वह पार गई अपन बरौनी सेट करावत, और सास ससुर हमार देवर मरद सब गा हैं पंक्या मा। वो देख, हमरे लोग के सखी लोग का कहत ही बरौनी सेट कराव, भौंह नाई, थ्रेडिंग बनवाव नाई कहत ही, बरौनी। और कहत ही हमार सास ससुर देवर मरद गा हैं पंक्या मा, बैंक नाई। मना कहते कितना बतुआई, हमरा मना कहते कितना बतुआई, लेकिन वो जाए जाए करे करिए रे, उतारू ये मत, तमीजे नाई है कि बैठावे। हाँ। ये क्या है? न जानी कान के हम गाँव मा रिंका पिंका नाव है। आही सखी लोग से अपने भेटाए। हम कहेन घर मा केहू गार्जियन नाई, गार्जियन रहे तब आव रहा। अरे ऐसे कहा जाता जी आवे। वो देख, वो देख, वो देख हमरे लोग के सखियवा के दूसरे की भौजैया। अरे सुंदरी में देख। ये हाँ। कहाँ से आई हो आप लोग? गाँव में से ही, अपनी सहेली के यहाँ आई हूँ। गुड़िया और सुमन, हम दोनों बहनों की सहेली हैं। अच्छा, मेरी दो ननदें जो हैं, आप दोनों की फ्रेंड हैं? हाँ, हाँ। अरे का करें, इनके लोग से फरियन वरियन मांग लेती। बूढ़ा सुनिया बहुत बोलिया जी भी पर अपने टक्कर वाला रखो। अरे दीदी, मैं कहाँ फरियन मांग रही हूँ, मैं तो फ्रेंड कह रही हूँ। आओ, आओ, चलो तब अंदर बैठो, अभी थोड़ी देर में आएंगी। अगर आई तो मुलाकात कर लेना। तू तो छोटकी भाभी बैठो कहि दिहु, और बड़की भाभी तो बैठे ही नहीं कही। वो तो खदेरे पुतारू नहीं, जाओ, जाओ, जाओ। ऐसन कौनो बात नहीं है, आप लोग चलो अंदर बैठो, ठीक है? अगर आ गई हमरे ननद लोग तो मिल लिहो, और नहीं आ पाई तो फिर बाद में मिल लिहो। चलो वेट तो कर लो कम से कम थोड़ी देर। चलल जा, जब कहत हो तो बैठ जाई। चलो नानी, साथे थोड़ी देर बैठ जाओ, नहीं तो हमरे लोग के बुराई होई गाँव में। बाऊ का जाई, पढ़ा लिखा मेर हम ना जानी, जितना जानत रहन उतना जानी। घर मा केहू ना रहे तो ऐसे कह दी चाहिए। अरे चलो बैठे जाओ जानी। तो लई चलो, चली थामो और का। आओ चलो, आइए। हाँ, हाँ, आ गए। पियल जा, पियल जा, हई जलेबी रखा है, पानी पी लो। ये बाऊ, जब देवरनिया पूछत ही तो हम काहे ना कह दी? देवरनिया हमरे बड़ी चालू है, अपन लुगा लूटा चाहती कि हम नहीं खाई। पी लिया, पी लिया, बहुत त्याजी त्याजी जुलोबी है। बहुत जुलोबी। मजा आवत है सुन के। तो बैठे बड़ी भाभी, आपो बैठे, काहे खड़ी ही? अरे कौनो बात ना है, ठीक है, खड़ी है तो अच्छा है। अब गाँव के नंदी नवधाव लागो तो का समाने खट्टा चढ़ बरोबर बैठी। हो देखो, करिंगलिया जेठनिया हमार कितनी होशियार ही। ये गंवरहू अपने आप का बड़ी वो बनत ही सयानी। गाँव देहात के औरतन के जैसन खड़ी होई गई। पिए पिए तो फिर अब फ्रिज में से कोल्ड ड्रिंक निकाल के लाई थे। हाँ, तीन बोतल ले ढकुआ ले ढेरिंग का है, 2-2 लीटर का है। अब ढकुआ ले आओ। ई का हुआ ढकोल ड्रिंक? कहा जानी बाऊ कहते बा ढकोल ले आओ। ई ढकोल ड्रिंक का हुआ? अब तो हमहू की सब पता नहीं है, उन्हीं से पूछे पड़ी जाई कहा था। और फिर कहती ढकोल लिहो। अब साथे रहत ही देवरान इतनो नहीं जान पायु, जौन तू कहत हुआ हमहू कही था। अरे हम तो कोल्ड ड्रिंक कही था। कोल्ड माने ठंडा, ड्रिंक माने पीना, कोल्ड ड्रिंक। अरे तो वही तो हमहू कहे ना, ढकोल ड्रिंक। ओहू का पी ही कह जाता, ढकोल माने पी लो, ढकोल लियो। हाँ, नहीं तो। तब तो सास नंद मिलकर इनका मुंह बंद करावे, नहीं कि ज्यादा ना बोलो, आज छूट पाही है। उनके लोग होती तो वे खड़ी रहती खाली मुंह बांधे, इतना तो नहीं बोले पोती के सामने, उल्टा सीधा बोले जाती। अच्छा छोटी भाभी, आप में और बड़ी भाभी में बहुत अंतर है। हाँ, तो अंतर काहे ना आई रही? छोटी भाभी से हुंकारी भरवावत हो, हमसे नहीं भरवा पावत हो। अरे अब हम बड़ी हुई है, छोटी में तो अंतर तो है ही है, बहुत अंतर है। वो अंतर नहीं, बात व्यवहार का अंतर हम लोग कहा जाता है। हाँ, अरे हम, हमार देवरान दोनों जनी बहुत व्यवहार से रही थे। कैसा आज दाव पाही? बोलने बतुआए नहीं, वैसन दाव नहीं मिली। हर बात का जवाब उनके लोग का छोड़ के अपना दे देती। जो उनके लोग कुछ हमसे पूछा जा चाहती, तो पहले फट से बोल देती। पिए, पिए जल्दी पानी, तो कोल्ड ड्रिंक, अच्छा कोल्ड ड्रिंक ना लाई के कुछ नाश्ता में बनाई दी। वो देखो, कितनी होशियार है हमार देवरनिया, अपना नीक बने के चक्कर में नाश्ता नाश्ता पूछा थी। अरे हाँ भाई, आप दोनों लोग हमारी ननद की सहेली हैं, कहेंगी कि उनकी भाभी लोग अच्छे से खातिरदारी ही नहीं की। ऐसन कौनो बात नहीं भाभी, हम लोग जौन जहाँ तौन तहाँ खत्म, फालतू ना आए और कहूँ कुछ कही। जो बातें जहाँ हुई रहती हैं भाभी, हम लोग वहीं खत्म कर देते हैं, बकिया फिर इधर उधर नहीं, ऐसे ही होना चाहिए। रहो, या नाश्ता पूछा थी या हम खानवे पूछ ली थे। अच्छा तो छोटी भाभी पानी पी ली थी हम लोग, कोल्ड ड्रिंक मत लावा जाए, कोल्ड ड्रिंक हम लोग बहुत कम पी था। ये तो ढकोल ड्रिंक घरे ना आया आवत, हमरे यहाँ तो हियाँ देखो गर्मी भर पी जाता है। अरे वो बहुत अच्छा चीज नहीं माना है। वो देखो अच्छा चीज नहीं माना है। हाँ अच्छा चीज तो नहीं माना है, लेकिन अब ये है कि बगैर पिए भी तो जी नहीं मानता है, थोड़ा बहुत तो जरूर पीना पड़ता है कभी कभार। हाँ तो उस तरीके से हम लोग पीते हैं ना भाभी, थोड़ा बहुत कभी कभार, ज्यादा नहीं। हम तो कही तो दुई दो गिलास पी लिया, बहुत जनी के गटई झरसत है, जो नाय कबो पिए पाए रहत ही, तो कहली, "अरे दादा रे, एक घूंट पियन गटैया झरा सी गवा।" हम तो पी ली थे। हम ना, हम तो उसे पी लेते हैं। अब लागत हमरे लोग के सहेली से भेंट मुलाकात ना हो पाई, ये पानी खाली पीबे बस निकल जा। अरे काहे बहिनी लोग बैठो, खाई लो कर तब जायो, खाना खाई लो ना, परोस लाई खाना खाई लो। खाना? अरे बाप रे, वो यह टाइम, अभी एको घंटा नाई भा घरे खाना खाए हमरे लोग का, और तुरंत खाई ले फिर हियाँ। का नाक कटाए हो जेठानी जी, हैं? खाना वाना पूछे कोनो टाइम होत है? खात रहती वो आए जाती तब पूछे के रहा। जो अपने घरे तुरंत खाए का आए रहा, तुरंत पूछ जात है। अरे तो कैसे हम जानी थे का कि वो खा काहे की नाई? अब खाना वाना ना बात आवे, या केहू गाँव गली जाए लागे, सब कहा था बहिनी खाना खाई लो, खाबू, एक तुम खाई लो, आओ। वो हमेशा नाई पूछ जात, खात रहो या आए परे क्यों तब, या फिर मान लिया रात में आए होती तो ये होत कि अब रात का खाना बन गया है, खाई लो तब जाओ अपने घरे। अभी दोपहर में मिले आई तो ये खाना टाइम हुआ है, और नहीं तो जैसन आपको मन करे वैसन बात करो, हम का। ये बड़ी सयानी बनती है, अपना नाश्ता वास्ता पूछती है, हम खाना पूछ रहे हैं तो बड़ा बेकार लागत है। इन्हीं अपने चक्कर में ही हम जानी थे कि बाद में इनका बड़ाई हुआ है। लागत है बड़ी वाली भाभी पढ़े वढ़े ना ही ज्यादा। हाँ, अरे देख के कैसे कह दिहू, हाँ? वह चमड़िया हमार करिया है तो हम जानत हूँ पढ़े नहीं, इनका चमड़िया गोरहर है तो इन्हें जानत हूँ बहुत पढ़ी लिखी आई। अरे उ कुल बात नहीं है, बातचीत से पता चल जाता है। काला गोरा से कौन मतलब? हाँ, अब पढ़ लिख कहीं पीएचडी कइके खड़ी रही तब वो हम गंवारे जनती हूँ। काहे से करिया मनई का सब वैसे जानत है। अरे उ कुल बात ना है बड़ी भाभी, जब हमरे लोग आए हैं तब कैसन बात की हुआ है कि जाओ जाओ घर में गार्जियन नहीं है, आई हो। हाँ, और ये छोटी वाली भाभी ना आई जाती तो हम लोग तो लौट जाई। अब आज रुको ना बहिनी, अब आज रुको तब जायो बिहान सब जनी। अब चली तो बाथरूम का सब्जी बनाई देबा बढ़िया मसालेदार, खाई हो, रात में सोयो, अभी नहीं जायो बहिनिया, का जाबू आबू घरे। वो देखो, ये तो करेरे रोके लागी, अच्छा बने चक्कर में। अरे बाप रे बाप, यही बगल में ही घर है और रात रुकी हमरे सब। अरे रिश्तेदार ना ही हुई भाभी। जय बतिया बोली था तय ना ऐसन कह देती, कौन मेर बोली, कुल हमार फेल कह देती। मन कहा था अंग्रेजी बोली, हाँ नहीं तो। मैं जब लव मैरिज सदिया किए थे तो हम तो पहले तो चले गए थे हुआ विदेश नेपाल में, बहुत बड़े बड़े शहर रह के आए हूँ। ई तुहाँ का होइगा जेठानी? कबो जेठानी कहलू, कबो दीदी। उन्हन अपने आप का बहुत स्मार्ट बनत ही जानी, तुहूँ वैसे हमरे घर अंग्रेजी बोलो। गजब पागल जेठान से पाला परा। ऐसा है तो हम जाई थे थोड़ा, जाई कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक इनके लोग के लिए ले आई, तू बात करो। हैं? हम जानबूझ के डोल जाई थे, इन्हीं अपन के लोग का डील करे ही भलाई है। ठीक है तो तू बातचीत करो, हम और काम देख ली। जाओ जाओ, हो तो हम जाई थे। देखियो, गाँव गरीब बहन बिटिया तो के भागत है, पीठ देखा के भाग गई। अरे कोनो काम रहा होई तब गई है, उनके इतना दिमाग है कि एकर कदर कस करे के चाही। ये तो कुछ इनके ना निहायत ही निको बोलो तो बेकार लागत है। उन्हीं फेवरों में ही कुल। अच्छा भाभी, एक बात पूछी, आप बुरा नहीं मनबू, हमरे लोग के मन में लाग है। हम कोनो बात बुरा लागे ऐसन देखात है, हम केहू के बात बुरा नहीं लागत, ना हम केहू के उल्टा बोली कबो। उल्टा बर्दाश्त तो कैली था अगर केहू हमरे ऊपर कुछ बोलत है। हो देख के अपन बड़ाई अपने करे डारत ही, कहे दो नंबर 1 के मूडी सन कही गंवार देखात ही। जब आवा गा है तो कौन मेर बोले रही नहीं? वह तो, ये तो कहो कुल पाले पर जाना जाता हलिया। हे, इनसे पिंड छोड़ाओ जल्दी, चलो घरे, ये फंसाए ही। आओ चलो चली बगिया कोर के जाने बही मिल जा हमार सखी वखी। ये हो सकत है। ए भाभी, हमरे लोग जात ही ना, जात ही बगीचा कोर के जाने बही मुलाकात हो जा सहेली लोग से हमरे लोग के। अरे कान का पूछबे रही, पूछबो नहीं की हो। फिर कभी पूछ लेब हमरे लोग। हाँ, आज बहुत उतना देर ही होई गए। अभी घर हो जाकर मम्मी कहे जहाँ जानी बैठ जानी। आओ चलो चली ना, चलो भाग चलो पिंड छोड़ा कन से, पानी वानी जान का भाड़ में। तब और का ऐसन लागत है कि कोनो बात मुँह से निकल जाता है, कवर हो गई है। और का जब तक उनका छोटकी भाभी बैठी रही तब तक अच्छा लागत रहा। हाँ। अरे हे बहिनी पी लो पनिया, हे बहिनी के लाठी मारते पी लो बहिनी। देखो पीकन आ जाती हूँ, मार जरा लागी नहीं। बाप रे भाग लो। हरामजादा लोग, बनावटी इतना प्यार से मीठ मीठ बोले के परा इनके लोग से। हाँ, इतना दुलारी ही, इतना तो हमें नहीं क्यों पानी पिया कती पूछे जितना पूछ चुके हैं। जब से पैदा भएन तब से जात जवाबत कह दियन तो नेहरिया ताक के कुछ कही नहीं। पिए चाहे ना पिए, जाए तो जलेबिया अपना खाई ले। उठ के चक्के में भागे तो कहूँ होता। एक जनी हमरे देवरानी वनहु उठ के चक्के में भाग गई। और इन्हन दोनों तो जौन आए रही इतना मीठ मीठ प्यार से बोले ना तो उन्हें भाग गई। गई तो गई, जाती नहीं। बाप रे बाप, कहाँ कहाँ घूमेन ढूंढेन सखी तो मिलियो ना, यहाँ तक कि तोहरे घर तक पहुँच गया। हाँ, हमरे दोनों बहिन ढूंढत ढूंढत तोहरे घर तक पहुँच गया। अरे बाप रे, सुमनी, इनके दोनों जनी घरा तक पहुँच गए रही। अरे बाप, कहूँ बड़की भाभी से ना भेंट होई गए हुए इनके लोग का, तहाँ लोप होई गए हुए। वह तो हमहू सुन के डरात हई, अगर बड़की भाभी से भेंट होई गए हुए इनके लोग का, तो उल्टे सीधा कुल बोले हुई, यहाँ ले बोला ही गंवारऊ। छोटकी भाभी भेटान होती तो अच्छा रहा। पूछो दीदी तो, पूछो क्यों मिला रहा। बस बस सखी, बस ये लौटते रहन, घर ही जात रहन। तो घरा गए तो के भेटान नहीं? अरे अब घरा के भेटान ना कहो, अरे तोहर बड़की भाभी भेटाई गए रही। अरे बाप रे बाप, जौने चीज के डर रहा है भाई, देखियो। हाँ। लेकिन यार तोहरे लोग बतायु नाई, दुई दुई भाभी आए गए, लेकिन कबो यो नाई कहू कि आओ फोन वोन कर दियो कि चलो हमार भाभी देख लियो। सही बात है, तो हमरे दोनों जनी अपने आप तोहरे दोनों जनी खेरत पहुंच गए, तब जाके दोनों जनी का देखा गए। अच्छा सखी बुरा ना मान्यो, का देख के तोहरे भैया तोहरे भाभी से बियाहवा कैलिन बड़की? अब एका तो भभिया से हमरे पूछ लिए होते तोहरे लोग। सही बात है, हमरे लोग से का पूछत हू? अरे हमरे लोग जात रहन पूछे, लेकिन बाद में भाग लिहन, काहे से ऐसन ऐसन बात तोहर भाभी बोलत रही कि या तो हंसो उनके सामने मुंह मुनी मुनी या फिर चुपके से भाग लियो। दुई मा एक्के देखात रहा। कैसो तो जान बचा के आवा गा है। जब तक तहार छोटकी भाभी बैठी रही तब तक अच्छा लागत रहा। उनके बातों चीत करे के ढंग है और लागत है पढ़े लिखे ही बहुत। और बड़को तो एकदम भुच्चड़ी गंवार। देखो, केहू घरे कुछ देख का बुराई ना करे के चाही। केहू के सुंदर मिलत ही, केहू के नाय सुंदर मिलत ही, ई तो संसार के रीति है। कोनो नवा काम तो भैया के साथे हमरे भय नाई है। बहुत लड़के सुंदर रहत हा, मेहरारू सुंदर नाय पौता। बहुत मेहरारू सुंदर रहती तो मर्द नाय सुंदर पौती। कोनो नवा बात होइ गया का हमरे घर में, जौन इतना पगलाए गए तोहरे लोग? अब हमरे ही चार जनी यहाँ खड़ी है, हमरे चारों जनी कोनो जरूरी है सुंदर लड़के शादी हो जाए, हम केहू कुरूपो रही हैं। ई तो है ये है, लेकिन सखी काहे इतना गुस्साइ गई? भाभी तहार हुआ, हम का, हमार तो हुए नाई, रहे तोहरे ही लोग कहा उनके साथे। तब वो तो कही था। और रही बात जौन कहती कि बोलायु नाई, कबो देखायु नाई, तो कोनो लुकवावे चोरवा वाली चीज तो हुए नाई कि लुकवा चोरवा पाए जिंदगी भर। कबो तो समनवा होबे करी है, बोलाइत, काहे नाई बोलाइत? बोलाव कहाँ मौका मिला, अब यहाँ तनी सा तैयारी रहा, बोलौही वाली रहन, जल्दी कहे वाली रहन तोहरे लोग से कि आओ हमरे भाभी लोग से मिल लो। देख, बात बनावत ही, तब का बतिया से लागत है। अब कहे लागब कौनो बात तो गुस्सा ही जाती हो, लेकिन जैसे हम हमार बहनिया पहुँचन है, तैसे कहन हमार सखी लोग कहाँ ही आई मिले, तो तोहरे भाभी बड़ी वाली ई मेर के जवाब कुल दी है, कहा थी घर में गार्जियन ना रहा है, तो नाई केहू घरे आई जात, कैसे आयु? और गार्जियन का, गार्जियन का कौन मेर बोलत रही? ये तो कहता छोटकी भाभी आई गई कि अंदर तक ले गई, उनका बस चलत नहीं बाहर में बैला देती। देखो, सबके हर जगह का अलग अलग रीति होत है। वो जौने ओर रही, उनके लोग के ओर दूसर मेर चलन होई, उनके ओर दूसर मेर चलन होई, सबके ओर कुल मेर के मेर चलन होत है। यही से जय मेर पतोह आवत ही, तय मेर रहत ही। ऊपर से तार छोटी भाभी कही कोल्ड ड्रिंक ले आ पी ले, तो बड़की भाभी तार कहती, "हाँ, ढकवल ढेरिक ढकवल ले आओ।" गाली वाली देवे लागी, "हमरे लोग का ढकवल ले आओ।" बताओ, हमरे लोग कोनो चीज ढकवल लगा रहन का वहाँ? यही से हमरे लोग का उनका बात लाग गा है, जब कहीं ढकवल ढेरिक ढकवल ले आओ। जैसे ही सब सुना गए, तैसे हमरे लोग छुए नाई, एक तिरिन नाई, जलेबियो रखा रहा पानी पिए, जुलोबी जुलोबी करे रही तार बड़की भाभी। हमरे लोग जलेबियो नाई खान। अरे अच्छा ठीक है, नाई तोहरे लोग के मन कहीं बस। चलो हम चली थे साथे, चलो खाओ। नाई बाबू, अब नाई जा। बहुत देर से हमरे लोग घर से बाहर हई, अब जात हई घरे, नाई तो मम्मी के हमरे जनते हुए टाइम का हिसाब लेनी, कितने देर में आ जाओ जहाँ जाओ। अब हमरे लोग जात हई घरे, लेकिन अपने भाभी वापस ना कुछ कहो, ना कहिए कि बताओ, कुल बताए दी उनके लोग। हाँ, तब दोबारा कबो फिर अचानक बिचानक पहुँची ना रहो, तो ये कहिए कि बिटिया ऐसे तो जीव डरा था आवत ही। ना ही का करे कहब, कोनो कहे वाली बात हुए, जहाँ सुने वहीं खत्म। चलो घरे अब जानी हूँ, बहुत देर से बाहर हई। हाँ, आओ चलो। देखियो, कस नाक कटाइस करेंगी लिया भौजैया। चलो घरे, अब कहत तो कहले जाई, काहे ना कहा जाए। अरे, इन्हों लोग का मन आई ही भल टपक परी, हैं? सोचे रहन गौरव जे पहले आई, उन्हें 2-4 महीना में स्मार्ट कर दिया जात, तब गाँव गढ़ी बोला शुरू करा जात। के उन्हें 2-4 महीना में स्मार्ट करबू, जेका आवे के रहत तो एक महीना में हो जात है स्मार्ट। उन्हें कुछ नहीं सिखाए मिली। चलो चुपाई मार के, जब गंवार ही तो गंवारे रही हैं, छिपाए ना छिपी है कि सब जान जाए बड़ी स्मार्ट, बड़ी बड़ मनैया ही। आओ भाग के चलो घरे। यहो बात सही कहा थी।